एक मिनट, रुक जा। पैसा कहाँ? पैसे दे पहले। अरे नाना, आवत है, बताई देब हम। अरे भाग या पकड़। दू जने मारत रहन, बोलाए आया है। देखा भाई, हम गलत नाहीं कह रहे। अबहीं कहत है, रात के अगर 12 बजे तू बोलउबे तो आउब। हाँ, तो अबहीं काहे ना आया तू? तो यार, अबहीं दिन है यार, दिन में हम डराइत बहुत। बाबुआ हमरे कहन, बेटवा, अनपढ़ मेहरारू से बियाह करा, नाहीं जिंदगी भे परेशान रहब्या। अगर उनकई बात हम माने होइत, तो आज ई दिन हमका ना देखे के मिलत। दुश्मन मिलै सबेरे मगर मतलबी यार ना मिलै, मेहरारू मिलै गोर या करिया मगर बीमार ना मिलै। ए हियाँ का करत बाटेन? मोट मेहरारू मिल जाए, जिंदगी भर आदमी परेशान ही रहे। तोका हम दवाई लावे भेजे रही, का करत बाट्या? अरे यार, दवाई बनवत ही। ई दवाइया? तौ? चटनी आई। चटनी ना बा, या देसी काढ़ा, बूढ़ बुजुर्ग इहै पी के बीमारी भगावत रहेन हैं। हम इतना दिन से बीमार ही, तो हमका काढ़ा पियाए के ठीक करबे? हम काढ़ा ओढ़ा ना पियब। का जाना तू काढ़ा का मतलब? जे बूढ़ पुरनिया है, उनका पता है। जान ल्या, बीसन बरस के बीमारी काढ़ा पिए से चली जात। तो हम बुढ़ापा ना होई, ठीक बा? हमका दवाई लावा। दवाई तो ना लाए पाउब, पैसा वैसा है ना, है आयुर्वेदिक दवाई चले अगर पिए के होए तो। और एक बात। का? हमार मेकअप किट खतम होइ गया बाटे। का बा ई मेकअप किट? पाकिट तो जानत रहे रहत है, लेकिन ई मेकअप किट का बा? मेकअप किट या जौन लगाए के मुँह ना गोर होत है। अच्छा, वो मुर्दा शंखिया? मुर्दा शंख ना होए। तब? मेकअप किट एक ही मिलत, ओके लगाए मनई चमके लागत हैं, एकदम गोर गोर लागत हैं। अरे बस करा भवानी, इतना गोर बाटू तबे हमका है परेशानी, अगर मेकअप किट लाए देबे तो हम तो हो जाब एकदम बर्बाद। अगर हमार मेकअप सामान ना लाबे, हम चली जाब अपने नैहरे, इहो जान ले। जा तू ना, का दिक्कत या है हमका? जब कहा तो ला दे है ना। चला देखा, पैसा वैसा होइ जे तो लाउ बता देत ही, नहीं तो जाती है जा नैहरे, हमका दिक्कत नाहीं न फरजंगई होए। ज्यादा ना दिमाग ना लड़ावा करा, हैं? अरे फरजंग का मतलब ही आटे तू समझबू है यही ना। अरे दुआरे उआरे टहरे में आसान होइ जाए, नहीं तो निकली थे तो जौन आटे बोलब पहाड़ हमार करे रहत हूँ। का ऐसे सहूरे बात है, दवाई ला दे, मेकअप किटो ला दे, मैं बता देते ही। अरे तू होइ गया है जान ला गवर्नर, आदेश दई दिहू तो दई दिहू। जीव भी आ गया है। मेहरारू रखे खातिर चाहिले करेजा, इतने म तोहरा बिगाड़ जाला भेजा। एही बतिया के रोज करेलू तू चर्चा। मामा, किस मल्हार गावत जाता है? अब का बताई यार भाई ने, तोहरे मामी वो नहीं। का भा मामी का? अरे कुछ भा ना, वो निपुर के जात यहाँ नैहरे। निपुर के? अरे मतलब यार टिपुर के। केथा बरे? अब जनता ही है यार, देखा मेहरारू के 52 ठी शौक सिंगार होइ गया बा। हाँ। हाँ, दुनिया भर के निपोरा, पता नहीं काव काव नया नया आइटम आइ गया बाटे, और एक से एक महंगा आइटम। हाँ, बात सही है। बात सही है, लेकिन खरीद पाइत ना है हम, अब उतना भाई कमाई है ना है हमारे। अच्छा, यहीं बरे जाती हैं टिपुर के? हाँ, टिपुर के जात यहाँ तू है, हम कहे जात वो हमू, हम चलता ही देखब, कुछ काम धाम करब। अच्छा, तबे खुशी ना है तू? खुशी का वही बहुत, जान ले रद्दी यहाँ वो जइहैं ना हमका छोड़ के। अच्छा, मतलब तोका वैसे नहीं कहत रही हैं? हाँ, कि पैसवा कुछ जेबिया में जौन है, 2-4 रुपया दई दे। और का तोका कमाए उमाए के चाही, तुहूँ घूमत रहत है। हाँ, बात तो सही कहत हा, तोहरे के धान और निरवावे खोद, बताओ निरवाए दी। नाही, हम निराए लेब आपे। वैसे तू आए हा हियाँ ननियौरे जान ले भाई, खाता ही यहाँ दबाई के। और का? हाँ। सोचे थोड़ थाड़ कामो कई देवा करी। अरे काम का ही खाया नहीं पचे ना, एका जान ला भाई ने। अरे राम रे, फोन लगाई उन्हन कर बताई। छितराए देबू हियाँ जौन आटे खाए के ना कहा, कितनी मेहनत से लाई थमाइन जानी थी। कौन ही फोनो करता है। हेलो, हाँ बोला। अरे यार, अपना से एक जौने के बहुत दिन से इंतजार रहन ना। हाँ, हाँ, का भा? अरे, अपने मशीनिया म हम बंद करे यही यार। बस ओका बंद करके रखे रहे, हम तुरंते आवत ही सबका लिया के। अरे यार, हम आए हैं तो यार बंद रही, हम कहे बाबा जी का बंद ही रहे जी। हाँ, हाँ, ठीक है, बस वहीं रहा, हम आइए सबका लिया के। हाँ, लिया सबके आओ फटाक से। ठीक, ठीक। कहाँ बा? कहाँ बा हो? अरे थम्हत रहबे यार, देखावत ही। अरे बतौबे। अरे बतावत ही, लाइन से खड़ा होइ जा, जान ला, नहीं दिक्कत होइ जाए। हाँ, ठीक है, दिखाओ तो। इतने दिन बाद हमारे इनका मुलाकात भा, आज तोड़ के सनाइन कइ देब हम। अरे चाहे जवन करो यार, ये। तुरंत पीट पाट डाउ। वाह, मीटर में जलत गया। हाँ यार, एकरी खातिर बोलाया तू? अरे यार, बिजलिन के तो इंतजार रहने, कब तक ना आवत रही। भागत दौड़त दौड़त। बिजली के समझत रहे ही। अब बताए तो यार, जल्दी आवा, मशीनिया वाले कमरवा में बंद करे ही। अरे तो सोच सोच बताओ रहन बिजली, बात यह है। देखा, अगर सोच सोच बताई, हाँ, तो आवे में लेट होता। अच्छा। और टेढ़ टेढ़ बताई तो जल्दी आई गया। मतलब? मतलब देखा, सोच बताई तो कहते हैं, "यार, बिजली तो वाह, वहीं आराम आराम चला जाए, हैं?" अब टेढ़ बताए तो सोचा, ये कई बिजली जो लफड़ा भर आने भागत चला आया लप से, जल्दी भाग ना आए। जल्दी तो ये 50,000 के चूना लगा के गए बाटी। हम तो सोचे आज मिले। बड़का लक्खू चंद जिन बना, ठीक है, दुइनो जने तू। हाँ। तोहरे बाबा अबे 50,000 रुपया हमरे बाबा से लइके रहन, दे नाय पाए यहाँ। अच्छा। हाँ। कवन सबूत है बताओ तोहरे लगे? अपने बाबा के लिया के आवा। बाबा तो हमरे नाय ने। हाँ, तो ना ने, बड़का मनसेधू बनता है, दे दे जा 50,000। ना दे पाउब हम तो भाई, ये ना ने तो कहाँ से देब? और तो और सुना, अब यह नहु बाटे, नहु सामने बता देते हैं तोहका से एक कहानी, ठीक है? हाँ, बताओ तो, सुनी तो। हमरे बाबा के, हाँ, इतना बड़ी लग्गी रही, इतनी बड़ी लग्गी रही ही, हाँ, कि अगर खोद देत रहन ना, तो बादल से पानी गिर जात रहन, ठीक है? अच्छा। आरी बगल अगर झूरा पड़त रहन है, हाँ, तो उनका आवत रहन आदमी ढोल मजीरा के साथे लिया जात रहन है। लिया जात रहन। हाँ, लग्गी जब खोद देत, बादल से पानी गिरे लागे, खेत होइ जात, बंद कर चला आवत रहन है। तोहरे बाबा के उहौ नहीं देखी, देख गए है। तो? परा तोहरे हियाँ झूरा। हाँ। आयन तोहरे बाबा, लग्गी लई चला गए, ना आज तक देबे ना भाई। अरे यार, कौन सबूत है तोरे पास? अपने बाबा के लिया के आवा नहीं। अभी बाबा खइये नहीं ना। हाँ यार, बाबा बिना सब मामला अड़झी जाता है। और बतावा। और का बताई यार, बाबा के पास हमरे इतना बड़ा कराहा रहन है, हाँ, कि अगर 500-700 आदमी के भोजन अगर बनावे के होत रहन ना पूरी, हाँ, तो एक ही दाम डालते न 500-700 आदमी के पूरी निकल जात रही। तब? तब का? वह तोहरे बाबा से नहीं देखी, देखी क्या है? तोहरे खिया परा प्रोग्राम, और जान ले बनावे वाले खाना अटई नाय पावत रहन है। अच्छा। तोहरे बाबा भागत भागत आयन हमरे बाबा के लगे, हाथ गोड़ जोड़ेन है, हाँ, कि भैया उहे करहिया दई द्या। अच्छा। बाबा हमरे दई देन, आज तक उहो ना लौटायन तोहरे बाबा। फिर यार, कौन सबूत है तोरे पास? अपने बाबा के लिया के आवा, नहीं सबूत है। यार, बाबा तो हइये नहीं अपने पास। हाँ, बड़का मनसेधू बनता है, तीनों आइटम हमारे लौटाई दिया। तोहरे बाबा एकदम भिखारी रहन का हो? और का यार, एकदम जान ले भिखारी नहीं, मक्खी चूस रहे ने। अगर देख जातेन तोहरे हियाँ खटियो रखी है ना, उठा ले जातेन, देबे न करतेन। अच्छा, चला जा, ढेर के हियाँ गपगपा ना, बता देते। का गपगपात है? बताओ बैठा तुसे। चला आवा, चलिए। बाबा लाई के हाथ दे लाई के नहीं गपगपावे है, ये बिगड़ा जाबे करबे। कुछ न देबे, को न देबे। सुना। कैसे न देबे यार, ला तो लेबे करब पैसवा हो। ना देब, चला। चला आए बाटे सबके हो। अरे तनी ढीला ही लगावा, मशीन पे ऐसे चढ़ी है कि जैसे लागत है कि जो नाटे कौनो चीज ठेलत यह बकाए दे। और कैसे लगाए फिर? अरे तनी पिछड़ के लगाओ, मशीन करवट हो चली आवत, ये गिर जे त लागे ना। अच्छा। अच्छा कई के अपना तो खा पान दाए, बस ये मोटा चली आवा, कोयर बाली हम चली। तो का रोके ही का खाए क्या? ओ सूरज भाई। हाँ भाई। एक ही काम रहा होइए का? अरे यार भाई, भाई बतावा, छोटी मुँह बड़ी बात करे। अरे यार, तोहरे लिए जान हाजिर है यार। जान न चाहिए तो है। तब? 200 रुपये काम रहा यार, उहे दे देते, बहुत जरूरी रहा। यार भैया देखा, पैसा यार है ना है। अगर 200 रुपया होत ना तो इनका मेकअप किट का जनी का बाटे यार, लावे के यार, सुबेरे से भाई भन भनात यहाँ लाए ना पावत है। अरे भौजी, वैसे नहीं कि यहाँ दे दे 200 रुपया होत। देखा भाई, 200 तोहरे हम जुगाड़ करबे। हाँ। लेकिन भाई साहब, टाइम लागे। और एक बात यह है, हाँ। अगर तू रात की 12 बजे हमका बुलाए लेबा, कौनो जरूरत पड़ जाए, हाँ। तो हम जान ले भागत आउब तोहरे लगे, का जान ले। चला ठीक है, लेकिन पैसो जुगाड़ होई है भाई। पैसो जुगाड़ करब यार, गेहूं चाउर, मतलब बेचब तो फिर देब। चला ठीक है, चलते हैं। हाँ, ठीक है। का तू उठवन खोलन चक्कर लखत है? उनका 200 रुपयो कहाँ से देबे? कहाँ हम कहे दे के, तू सुनत रहा तू का कान पारे ऐसे? अगर उनका 200 रुपये देहा तो हमरा मेकअप किट आवे के चाही, बता देते, नहीं तो हम पक्का नैहरे चली जाब अपने। अरे जा तू ना, नैहरे धमकी ना देवा करा, एक दाईं नहीं चार दाईं बता दीन तोहका हम। सही सही चली जाब, इहो जान ले। अच्छा मशीन छोड़ के खड़ी हुआ। काहे का? उल्ट जाए ना, 302 लागे। कैसे? कैसे का? बिहान मोटे हेडिंग में आए दैनिक जागरण में कि एक पत्नी ने अपने पति को चारा बालते समय मशीन ठेल कर उसे दबा कर घायल कर दिया। उसकी बचने की संभावना नहीं है। ज्यादा दिमाग ता खराब होइ बा का? ना है, दिमाग ना खराब है, लगावा तू। ज्यादा दिमाग खराब होइ गया, बता दे। अरे तोसी कमई खराब है हमार। छोड़ के चली जाब ना, बलबो करबे अकेले, इहो जान ले। का कहू, फिर से कहा तब? कोयरवा छोड़ के चली जाब अकेले, लगा लगा हिचबो करबे, और का कहत है? दा तेरी की, हम कहे नैहरे छोड़ के जाए कहती है। हाँ, बियाह करे तो छोड़ के जाए बिना ना। अच्छा, कचकचाना बाला। जांगर एक पैसा के ना बा, बस बोला इनके कह दे। तै रुका हो। हाँ? हमार पैसवा। केस पैसा? अरे, जौन 200 रुपया ले रहा। ना मिले पैसा, जौन करे को कइ ले। काहे के ना मिले? ना मिले। काहे ना मिले? रुक जा 1 मिनट, भाई फोन लगावत ही। कवन भाई? हाँ, जिन लगाया। लगावा तो फोन। हेलो। हेलो। भाई। हाँ भाई, बोला। तनी यार, यहीं चला उते, हमका मारे बारे घेरे यहाँ दू जने। यार भैया, भाई हम यार कतौ आए रहे बहुत इमरजेंसी में यार। यार चला उते देख लेते, असल में पैसा ले रहे ना, वह मांगत है। Hello, hello. कहाँ गए तोरे भाई? मरन का। 1 मिनट, रुक जा। पैसा का? पैसे दे पहले। अरे नाना, आवत है, बताई देब हम। कहो सूरज, सूरज, अरे निकर बे बाहर। का भा यार, काहे इतना चिल्लात है? कुछ देर पहले बहुत लंबी लंबी हाँकत रहा है, फोन कर देबे त 12 बजे रात में हाजिर रहब। दू जने मारत रहन, बोलाए आया है। देखा भाई, हम गलत ना कह रहे। अबहीं कहत है रात के अगर 12 बजे तू बोलौबे तो आउब। हाँ, तो अबहीं काहे ना आया तू? तो यार, अबहीं दिन है यार, दिन में हम डराइत बहुत। मतलब अच्छा फंसाया है। यार फंसाए का यार, सही न कहे का, रात की 12 बजे अबहीं बोलावा, हम आउब यार। तोहका हमका जरूरत है ना बोलावे जाने। अरे नाराज जिन हुआ यार, जिगरी दोस्त।